चाय पकौड़ी होइगा है। चइया पी ली, पकौड़िया खाइ ली, अभइ केउ देखातउ नाहीं है। तौली का अपन पेट पूजा कइ ली, भूख लाग है, मारे भूख के रहाइस नाहीं है। सब न जनी कहाँ है, अब बस सेराइ जाई त खायो न जाई। अपन पेट पूजा कइ ली और खाइ ली बहिनी चाय पकौड़ी। सब पूछिहैं त कहि देब कि अबहीं नाई खाएन है। हाँ, सही नाई है? रहि जाओ मटका भैंस के, रहि जाओ। बताओ ले हाल, बना के धइ दी, अबहीं बूढ़ो न खाई। पहिले आपन पेट पूजा कइ लीहैं, तब केहू के पूछिहैं। अब जाई थे बूढ़ा के बला के लइके आई थे, खातन पकड़ाइब आज इन्हें, तब पता लागी बूढ़ा का कि काहे इनके रोज पेटवा झरत है। रोज बूढ़ा कहिहैं हमार पेट झरत है, खाना खाई तो हमार पेट झरत है। वैसे भैया बहिनी लोग, बड़ा स्वादिष्ट पकौड़ी बना है, राम जाने कहित बा, बहुत नीक पकौड़ी है। अब्बे सब खइहैं त ललचइहैं, हमार तो पेट भरा रही। कहि दिहैं कि खाई लियो तो कहि देब खाई ली तो दुइ चार ठो, ज्यादा हम खाते ना, हमें पसंदे नाई है। देख ले बूढ़ा, देख ले अपने बड़की पतोह करतूत, देखो का करत। हाय रे मोरी मैया, ई देखो भतरा काटी के बनाए के पहिले लिहे जाती है दादा, तब्बे तो हमारे पेटवा रोज झरत है, गुड़गुड़ गुड़गुड़ हुआ करत है, दऊ दऊ शौचालय में बैठी रहित है और सोचित है हमें का होई गए। बताओ ले हाल, उठावा धरा खाइत नाई, केहू जूठा कूठा खाइत नाई। अब ये भतरा काटो रोज ही हमें जूठा कूठा खवावत है, पहिले अपना खाई लेत होइहैं तब हमें दियत होइहैं, तब हमारे पेटवा झरत है। आज रुक जाओ भतरा काटो, रुक जाओ, तुम्हें बताइत है। देखियो अम्मा, देखियो, ऐसा ये रोज करत ही, रोज बनाई लीहैं, पहिले खाई लीहैं, तब सबका बोलइहैं। चाहे खाना पानी होई, चाहे चाय पकौड़ी होई, चाहे कौनो चीज होई, तब जब सभे केहू कही खाई लियो ई, तब कहिहैं हमारे पेटवा भरा, हमरे गैस बनाए, हमारे ई भा है, हमार ऊ भा है, हम खाई नाई पाई, दुनिया भर के बहाना निकरा रही। तब देखो, जब पेटवा पहिले भरी जाई, तब बाद में कवन खाना खाई जाई? बड़की रे, ए बड़की। हाय रे मोरी मैया, अम्मा आइ गई। जा दादा, देख तो नाई लिहे हमें खात, कहूँ देख लिहे होइहैं तो बवाल होइ जाई। का हो अम्मा? ए अम्मा, ये चैया पकौड़िया बनाए भए रहे, अब कहन जाई बूढ़ा के बलाई दी, ललका के बलाई दी, दखिना के बलाई दी, सभे हमें खाई लिए। और कल्लू बप्पा के बलाई दी, झिनकू बप्पा के बलाई दी, तौली तोहरे सभे आइ गई, आओ, आओ, खाई ले, होई गा है। चैया परस दी थे, या चैया वही एक कप निकाले रहन। कहे निकाल दी, अम्मा वाला चैया सेरान न है, और सभे आई तो सभे अपन गरमे पी ली, तू ही ठंड पियत हियो। नाही, नाही, भतार काटो, मोटकाओ, भैंसियो, तू आपन चाय और आपन पकौड़ी धइ लियो अपने छपरा पर, आ तू ही कुल हुरि लियो, हम्मे नाई चाही। भतार काटो, तबे हम सोची हमारे पेटवा काहे झरत है, रोज तो हमें जुठार जुठार खाना खवावत हियो। है गजब होइगा बहिनी, लागत बा बुढ़िया हमें चैया पियत देख लीस का, और वो चुप्पे चुप्पे पी लियत रहन, केउ नाई जान पावत रहा, आज बुढ़िया आज देख लीस दादा। ई तो और पहुँची रहा थी कुल जगह। अरे अम्मा, काहे इतना भड़की है वो? का है? अरे हम का जुठार दिहन? मने वही बना के उतार के धरते हैं, इतने जल्दी हम जुठार दिहन? चुप्पई रहियो भतार काटो, चुप्पई रहियो भैंसियो। हम कुल आज अपने आँखी से तहार कला देख लिहन। तू काव करत हियो? तू चाय पकौड़ी जब खाए सकत हियो, त तू खनवो खाए सकत हियो, तू रोज खनवा खात हियो। तब्बे हम कही कि काहे हमारे पेटवा झरत है, काहे हमरे जुठ मिठार परत है, छाला परि जात है। और रोज माता जी हमें सपनवा में देखावे, कहे कि तै जूठा खात है, तै जूठा खात है, लेकिन हम विश्वास नाई करी। हम कही हमार मोटकी पतोहिया नहाए धोए बनावत है, तो कैसे हम जूठा खाए लेत है? और तू भतार काटो आज अपन सच्चाई खुद दिखाए दिहू है। आए, आज से तोर बनावा खाना हम ना खावे। अब तै चूल्हा के लगे अब किनारे आए ना, आज से खाना ललकी बनाई। हैजा परा जाए बहिनी, रोज रोज के चोरी अक्के रोज पकड़ जात, जौन कहा है ना बतिया सही है। अब का होई, जब हम खनवा न बनाई तो हम कैसे खाए पाई? आ जानत हियो हमरे दिना भरन तीन चार दाई भूख लागत है। यस रात रहे एक दाई खाए लेत रहन, एक दाई सबके साथे खाए लेत रहन, एक दाई दोपहरिया खाए लेत रहन। अब तो एक दाई खाए के मिली, अब हम का करी, कवन जुगाड़ लगाई? ई तो बुढ़िया अब हमें तो मारी लग खनवा न बनावे दी। देखियो अम्मा, हम तब्बे तो कही, इनके काहे रोज दुई रद्दा चढ़त बा, खनवो नाई खाई पउती, गैसवो बनावत है, पेटवो पिरात है, तो कैसे दुई रद्दा रोज चढ़त है, मोटान चली जात ही बिना खाए। तब वह अम्मा आज हम जुगाड़ लगाए ना, आज हम ताके में बाझ रहन कि देखी ये काव करत हैं। तब देखे नी अम्मा ये चाय पकौड़ी खायत रही, तब्बे हम तुम्हें बुलाए के लायन हैं। अब आज से खाना तय बनाए, एका चूल्हा के लगे घुसरे ना दिहे, नहाए धोए खाना तय बनाए, सबसे पहिले खाना हमें खाए के बुलाए, एका समझे रहे, नाई हमसे बुरा केहू होई नाई। चलो निकरो, निकरो जाओ, तू खेते बारी काम संभारो। अबहीं तक बहुत मजा मारी चूल्हा में घुसरी के। हम तो कही तू खनवा नीक बनावत हियो, यही मारा तुम्हें बनावे देत रहन, ललका दखिना खेते भेजे रहत रहन। अब तू खेते बारी संभारो, अब ललका खाना बनाइहैं। हाँ, अम्मा समझन, त ये तू इन जुल्फाहा के काहे तू हमें ताड़त रही हुआ है? जुल्फाहा गई चुंगली लगाई दी कि मोटका खात है, तो तू हमें ताड़त रही हुआ। अरे हम सूंघत रहन कि नीक बना है कि नाई। अरे नीक ना बना होत तो चार बात सभे देतिन कि ना देतिन? यही मारा हम सूंघे में बाझ रहन, और ये जानी कि हम खाई थे, तो तू इनके कहे हमें का ना चूल्हा से निकारती है ना? अरे ललका, तोहरो ना गत किहन तो हमरो नाई, मोटका नाम नाई, एका जान लिहू। जवन तू हमें आज चूल्हा में से निकरवाई है ना, तुहार देखो हम तुम्हें घर से ना निकरवाएं तो हमार नाम नाई मोटका। जा, जा, हमें ना धमकी दियो। जानी थे कितना दिमागदार हो। मोटका भैंसे से बाटियो, मोटका दिमागो बा तहार। तोहरे दिमाग के कब्बो ना काम करी हमरे अतना। जानी कि नाई, जवन जुगड़वा हम लगाई ले, तू कब्बो ना लगाई पाइबू। चलो जा, आज से चूल्हा के मजा खत्म। बहुत चूल्हा में घुसरी के मजा लेत रहे, खात रहे। अब से हम मोटाबे, अब तोहार मोटाए के बारी खत्म। देख ललकी, कान खोल के सुन ले, अगर यहाँ से हमार पेट झरा तो हम समझ जात कि तहूँ बना के पहिले खाइ लियत है। सबसे पहिले खाना हमरे आगे आवे के चाही, ओकरे बाद ही केहू खाए पियो, नाहीं तो जान लियो चूल्हा बरई ना दियब हम, भूखे ही सबका मार डारब, एका जानो एक अनाज ना दियब बनावे का। अरे बड़की जीजी, चैया पकौड़िया होई गए, तो लाओ दे दो खाई ली, आ सब्जिया ले आयन है, लाओ खाई ली तो सब्जिया काटी। आग लागे दे चैया पकौड़िया में। हाँ नहीं तो चैया पकौड़िया तो हमरे जीव का काल होई गए। आओ खाओ पियो बनाओ धरो, हमसे नाई मतलब है। जाइत बा हम, आज से चूल्हा मइहाँ घुसरिहैं जुल्फाहा, जुल्फाहा दिए चाय पकौड़ी बनाए का लिलावे सबका। अब हमरे बस के नाई है। अरे मोर मैया, अरे मोर मैया, का होइगा मैं? अरे मोर मैया, सांस फूले लाग। अरे ललकी, पानी लाओ रे, एक गिलास पानी लाओ जल्दी से। अरे का भा अम्मा, का भा? हाँ? अरे जीजी, जल्दी से पनिया लेके आओ ना मुखवा घोर के। लागत है अम्मा बीपी लो होइगा, लो होइगा बीपिया। अरे बहुत बोलत ही ना, का करे? अरे लाओ रे, एक कप चैया दे दे, गरम गरम पी ली। हो सके थोड़ा गर्मी आई जा शरीरिया मा। अरे बोल दिया ना, बोल दिया ना, हमारे बीपिया लो होइगा दादा कि हाई होइगा, समझी में नाहीं आवत है। ले अम्मा पी ले चैया, पी ले जल्दी ठीक होई जा। आओ सबके कहन चलो बुढ़न चो, त मरबू नहीं, कहन चलो सबके। हाँ, हम तो किनारे ना लागब।